12 खिड़की 10 मुहारा, पिया आवारा होई गए। 12 खिड़की 10 मुहारा, पिया आवारा होई गए। पिया आवारा होई गए, पिया आवारा होई गए। पिया आवारा होई गए, पिया आवारा होई गए। के पीटे दूसरे के केवड़िया, पिया आवारा होई गए। के 12 खिड़की 10 मुहारा, पिया आवारा होई गए। के पीटे दूसरे के केवड़िया, पिया आवारा होई गए। नाही चाही महला दुमहला, नाही चाही अटारी। नाही चाही महला दुमहला, नाही चाही अटारी। करबे मड़ई मा गुजारा, पिया आवारा होई गए। के करबे मड़ई मा गुजारा, पिया आवारा होई गए। के पीटे दूसरे के केवाड़ा, पिया आवारा होई गए। के पीटे दूसरे के केवड़िया, पिया आवारा होई गए। मम्मी, ये मम्मी, कहाँ बैठी हो? ई तो जैसी कलुआ के आवाज है। हाँ बड़की जीजी, ई तो कलुआ का आवाज है। का भवा रे कलुआ, काहे तैं चिल्लात हवा? हे मम्मी, बछिवा तुराए के गइया क दुधवा पी लिहिस। हे माता जी, अब्बे तो बुढ़िया हमार खटिवा खड़ी कइ दिए। खड़ी ना कइ दे मम्मी, खड़ी होई गे तहार खटिया। वा देखा पाछे, पाछे आजी खड़ी हईन। हाँ? तीनों जनी भतरा काटो लोग, तोहरे लोग का कौनो काम नाई ना। हाँ, बैठी यही पिया आवारा करो, पिया आवारा ना, तोहरे लोग छतीसी आए, छतीसी। सुन्नर वाह दे, बताओ, दूध हुआ 2-4 लीटर, हाँ, अब पियाए डारियो, यही बैठी। बतकही करे कहियो माई लोगन का, आ कुंटल कुंटल भर खाए कहि दियो, गलसट्टे कहि दियो। देखो मोटकी भतार काटी न करे, न करे दिए केहू का। चल रे कलुआ, चल, चल, भाग चली हम। हाँ, चल देखी, कहाँ छुटा नहीं, चली बांधी, बांधी। चली दादा, भाग चली ना, अब बुढ़वा हमार भद्दारा उतारी, बुढ़हटू हिया। काहे अम्मा गुस्सात हियो? जात रहन घसिया काटे। चटकीला, चटकीला चाची कही नहीं रखियो। मोटका अब्बे चला जाई संगरी घसिया काटी लावा जाई। भतरा काटो नहीं काहे। ला दादा, भाग चली, भाग चली ना, अब बड़की जिज्जिन के क्लास लागत है, अबे हमरो क्लास लगाए दिहे बूढ़ा। यका हमरे ही एक भतार काटी का, यका ही गोल मा काम करे चाही, गोल मा। अकेले जाए के घास नाई काटी लियाए पौतिन। बताओ बहिनी लोगे, देखत हियो बुढ़ंचा कैसे सठियान है ने। बताओ बहिनी लोगे, भला केउ अकेले जात है घास काटे? तीन चार मनई रहते तो घसियो काटे में जियरा लागत है। वही आपन गौनई सोनई हुआ बड़ी अच्छी घास काटो। आ चली पगवन खान हम अपने चली खेतवा में घास काटी अकेले। हैं, ऐसा तेजे ना बुढ़ंचा बनिए दिमगवा गोबर कइ दिहे। जाई था हम काटे लाई था अकेले। रिसियाओ ना, अच्छा, चुपाई मारे रहो नहीं, सियाहा ठीक ना रहे। तुहरे तीन जनी जब तक जीबू तब तक हमार सियाहा ठीके ना रहे। हे, हे ललका, ए गोरहरकी, कहाँ ते भागी जाती जुल्फाही, हियाँ आओ तो। अरे बाप रे, अब तो हम मरि गएन दादा। जाओ, जाओ ललका, तुहुन जाए प्रसाद ले लियो, तुही काहे चुकी रहो, हम तो चलन। का अम्मा, का गोहरावत हियो? कब्बे नाई तुहे भतारा काटो नहीं के कहरन कटाई हमार खाउसी यहाँ है। अरे अम्मा, भुलाए गयन हम। जाई थे गरमाए लाई थे नून पानी। नाई, नाई, तोहरे लागत है भुलई बीमारी होई गा है। हाँ, आलू प्याज सरत है और ना रही घर में। अम्मा का बनाई? सब्जिया नाई है। का बनाई? सब्जिया नाई है। अब बोरा बोरा भरवाए दिहन है तो सरत है, गंधात है। इनाई के बीन बिचार ली। वणिया मा, मौनी मा दाल धरी है। इनाई के घाम निकलत है, चल रासन तनी ओका झरुआई ली। हाँ, हम ही करी कुल, और तोहे तीनों जनी बैठी पिया आवारा करो बैठी। हम ही कुल करी, अलुइया प्याज हम ही सफाई, खनवा हम ही करी, कुल काम हम ही करी। नाही आने गाँव मनई अइहैं करे, नहीं रहा दियो। तू हाथे मेहंदी लगाइ लियो, गोड़े महावर लगाइ लियो, बैठाओ, हम चलित है। हमार अइया सास, तू बैठो, हम जाइत है काम करे। भतार काटो नहीं कहे, तोरे तीनों जनी का कटहाई डार। करे। जाइत है, पहले नून पानी गरमाई दी, तब उकर दी था आलू या प्याज, सही कह दी था। हाँ, हमरे नावे तो लिखा है, बैनामा हमरे नावे घर दुआरवा के है ना। दादा, कब ये तीनों पतोहिया हमार पिंडे छोड़िहैं दादा, वही दिन हम गंगा नहाब। ये नहीं तो मारे थिन भूज डारत हिन। आवा कलवा हाली से गिलास लइके, पी ले दूधवा, पी ले। हाँ, दो चार गिलास पी लेवा जाए, तब करा जाए काम, चला जाए घरे, केहू जानी न पावे। ले हाली से पियो, हाली से पियो, एक गिलास औरो दे दी। तो एक गिलासवा हम्मे दे दे, गार के वही मा पी ली हमहू। हाँ अम्मा, पीत है, रुकी आओ। ले औरो एक गिलास ले पी। है नहीं तो गोबर हम काछी, कंडा हम पाथी, गोरू हम टारी, हौदी रांधा हम करी, और दूध पिए मोटका, हम गोरहर को जुल्फाहो। लाओ लागत है दखिनहा कमवा कैली से, तो सधवाई चला जाई घरे, चरवा कटवाई दी तब्बे चली। हाँ मम्मी, हम पी ली तो तोहार गिलासवा दे दी तो पी लियो। हाँ, ले आओ, नाई घरा चला जाई तो कुल दूधवा मोटकिन भरे क होई। आही रे बाप, दखिनहिया भतारा काटी हमरे बारे में ये कुल में सोचत है। जाई कि तो बूढ़ा के ले आई, देखाए लाई। हाँ, पी ली, न बूढ़ा जान पइहैं, न केहू जान पाई, है कि ना रे कलुआ? लाओ गिलसिया, हले बाल्टिया ढंग से धर। हाँ मम्मी, पी लियो, पी लियो। लाओ फटाक से दुइ गिलास पी ली, गारी गारी, है कि नाई? अउ ओकरे बाद मा तब देखाइब हम, घर मा कह देब हमें कुछ मिलबा नाई करता, हम ही कुल कमा धमा करीत है। बुढ़िया से कहा विश्वासे ना मानी बुढ़िया, जाए कि तो बुढ़िया गोहराए लाई, जाए था गोहराए लाई था। आओ अम्मा, आओ। जानत है रे कलुआ, दुइ गिलास दूध पिए रहब कि घर मा झगड़ा वगैरह हुआ थे, तो तहार बड़की मम्मी वा मोटको भैंसिया हम्मे गिराए गिराए मारत हिन। पिए रहब, ताकतवर बनी रहब, बस वनहु गिराए के मारब हम। हाँ? देखो अम्मा, सुने रहो। जानिस, अवा जो तोरे चाची हैं जुल्फाहा गोरहर को, दूध पी पी अउ गोरहर होई गइन है। हमहू दुइ चार गिलास दूध पी ली, बॉडी बिल्डर होई जाई, अउ ओकरे बाद मा गोरहरो होई जाई, तब बताई गोरहर की भतार काटिन के। अउ जो बुढ़ंचा भतार काटव हैं, उहू उहू केन करिहैं, जूस पसावन लीन करिहैं। देखा तू अम्मा, दखिनहा जीजी कैसे कहा थी। जानिस रे कलवा, यह दुइ गिलास तू पी लेथा, दुइ गिलास हम पी लीथा, चार गिलास दूध पी लेवा जाथे। और कह देवा जाथे बछिवा पी लिहिस। बुढ़ंचा भतार काटो जानी नाई पौतीन, नाई जावा जात वह देवा जात दूधवा, तो माँ पुतवा लेके देतीन आधी आधी गिलासी। का भे रे कलुआ, काहे पंसुआरा अस मुँह बनाए है? अरे मम्मी, पिछवा देख, पिछवा। पिछवा का देखी रे करझसवा? पी हाली से, बल्टी ढंग से पकड़े रहे, और देखे रहे बुढ़ंचा ना आवे।